अब बताओ, कैसे बंटवारा, बताओ तो। हाँ। आगे वाला भाग ओकर मूड़ी के ये लइहीं, पीछे वाला भाग हम ले। कहो भैया? चला भाई, चला। माई, ठीक। हमरे सही कहत बाटे, लेड़ियो मिले माई ओकर। हाँ, हाँ, सही। बोला ना। कहो हे, हे, देख ले टंगरा पसार के सोवा बाटे न, इनका कौनो फिकिर चिंता बा नाई। का भा? का भा? का होई के बताबू? कुछ सोचबा करबा, सोचत है कि नाई? सोचत ही, सोवत बाटी, सोचत ही है बड़ा आदमी बनाई के। बड़ा आदमी बनाई के नाई। हाँ। बड़ा आदमी कभौ न बन पाबा ये अवस्था में। का भा, बतावा? उनकरे जौन बड़का भैया हैं, उनकरे तीन ठे बिटिया अही हैं, बियाह शादी करही त कहाँ से करबा तू? कहाँ से करबा? उनहु कमाई, हमहु कमाब, दुनिया बियाह शादी कइ देबे, का करे के बाटे है? अब तीन जनी बाटिन, 6-6 लाख रुपया लागे, फ्री में ना होइ जाए बियाह। अरे 6-6 लाख लागे भाई, कमावा धमावा जाए, भाइयो मिल कमाई, हमहू कमाबे, हमार दू बेटो बाटेन, सब कमाए बियाह शादी करब उनके बिटिया के, भाई तीन बिटिया बाटिन ही। अब हमारा दू जने ना आइए है ना, उनकर बियाहवा के करे? उनहु सब बियाह होइ जाए भाई, जब एक में रहबे, लड़के बच्चे के बियाह होइ जाए, उनके बिटिया के बियाह होइ जाए। ये तो हम नाहीं चाहत है, उनकर बिटिया के तू से कमाई कमाई पैसा कौड़ी दे बियाह शादी करावा, हम न अलगौझी चाहित बस। केस पगला नो, अलगौझी का करई होए? अलगौझी होए। अरे, कथा भी अलगौझी होए? किस किताब ही ने? अब बड़का भैया अकेले बाटेन है, और बड़की भौजी जौन मरिन गई बाटेन, तीन बिटिया बाटेन है, शादी बियाह कई उठे, जवन भैया के जगह जमीन बाटे अपने से एक नाम होए। अरे होए तो भियानो से, जैसे उनकर बिटिया बाटिन है, बियाह शादी हो जाए, नवासा नवासा लेही, तो उनकर दामाद आए के इन्हें रही ही। अरे, उ वाला जमाना चला गवा बाटे है, दमाद उमाद इतना चिथड़ा बिथड़ा नाहीं बाटे नहीं, यहीं मरे खातिर। उनके से एक जगह जमीन रहे, वहीं अपन गुजर बसर करिए, ना इहे दमाद। अरे, दहिजरा को ना, जब इतना ही तोहरे दिमागवा होत, तब काहे के हमें टेंशनवा ही रहत? अरे, तोहका के भरेस जवन आज ही अलगौझी करावे आज भाई भाई में? अरे, हमें केहू भरेस ना, हम सोचत है अपने दिमाग में आगे के भविष्य। आगे के भविष्य सब सही बाटे है, तीन बिटियन बियाह होइ जाए, उन्हन के का होए? का होए? हम अलगौझी चाहित बस, हम कुछ ना जानी। रुको, हम बेटो को बुलाओ दे अपने। हे हाँ, बेटवा, बुलावा। आवत जाता हूँ, कहाँ? हाँ, हाँ। का हुआ बाबू? अपने माई के समझाउबा तू सब। का बा, माई के बीमार हइन का? अरे बीमार ना आई है, अलगौझी करवाई है भाई भाई में। तोहरे बड़के पापा से कहत हैं, ये सब अलगौझी कराई है। अच्छा लड़के, तू से काउ चाहता बतावा? अरे माई, बड़का बाबू, तू अलगौझी करवा देबू, आए हो गोल मिट्टी, गोल मिट्टी ले गया, किया मोरे मना कहा, मुहना सुहना तूर दे अनहन के। कहो तू सहे साढ़े सस कमाई कमाई उनकर बिटिया के बियाह करबा, और कहो जब भियान बियाह के शादी कर दीन, तो अपन जगह जमीन जो रहे ना, बिटिया के नाम कर दीन, तोरे से ठेंगा दिखाई देही। अरे, तू जनबे ना कर, तू आए बता, बताऊ है। देखा, हाँ। हम पे उनकर बिटिया जब शादी बियाह कराई देम ना, कुल जमीन हमरे सब नाम कर देही। आ, करही ताऊ, त मोहाय लगी दमादे के, तोका सब पूछबे नहीं करही। अरे, तू इही बिना कहा जाए, तुम मेहरारू दिमाग नहीं होता है, ये पागल यही नहीं, भाई भाई जौन आए, और जौन दरार करे चाहता हो तू। दहजर को नाती, जब इतने तोहरा दिमाग होत, तब काहे के? हम देखत ही ना। देखा, बेटवा देखा, केहू के बात मानत नाहीं है, सब देख लेती है। बाबू जानता है? हाँ? अगर आज तू कराई देबा अलगौझी, हाँ। बिहान हमारे भाई की हो जाए अलगौझी, का करबे? तब होए ना? अरे त कमा जाए, अलगे अलगे घर बनाए ले, कहाँ झगड़ा होए? ए, हमसे ना ये है, पढ़ा लिखा आदमी है ये। अरे, एकता में शक्ति होत है, जब एक में रहबू ना, अगर 10 जने एक पैसा कमाई है, एक जगह ही 1 लाख रुपये होए, और 10 जने अलग अलग कमाई ना, तो 1-1 लाख रुपये कमाई है। अरे, पहिले के मनई सोचत रहन, जब पुरनिया रहत रहन, ते सोचत रहन, आज के जुग जमाना बहुत खराब चलत बा। अच्छा, रुको, हम जाते भाई से बात करत है, ठीक बात है। हाँ, तो जा करे ना, हाँ। हम अलगौझी चाहित बस, हम कुछ ना जाए। हाँ, बाबू। बेटवा आवा, चला बतियाई। माई, तू ही नुकरुआ के आगे सोचत कुल। नहीं, तो भगवती लोटो तू। चल, आवा, आवा। आगे के सोचता है, नुकरुआ के सोचता ही। हे बिटिया। कहो है। देखा, तोहर सग भाई वही बाटे ना, एक कौ, तीन जनी बाटू, आराम से खाए पिए, पढ़ा लिखे, खा पिए, शादी बियाह अपने घरे चली जाबू। अपन बाटी अकेला, अपन रमत जमत परा रहा ना। कौनो दिक्कत बा नाई। अब तोहार संग माई नाई अहिन, आराम से रहत जा, खा पिए, जौन घरे काम धाम कइ लेवा करा। ओमे मतलब ना नुकुर ना करा करा कौनो काम ना। अगर तोहार जैसे बाटिन चाची, का वहिन चाची नहीं ना? हाँ। बड़की मम्मी अहिन? चाची अहिन। चाची अहिन ना? त अपने चाची के कहा मानू, अगर कुछ कहा काम हो सुन लेवा करा ना। जैसे खाना न बना के देत हैं, स्कूल जात हत गऊ तो उनहु कहा माना करा। नाहीं त कहीं कि खनवन देबै, हम थोड़ा बनाई पाऊ। अगर तू सब बनवे लगू त पढ़ न पाऊबू, ना? हाँ। हाँ, माने जाऊ। बिट्टी बनाए, हम छह जाब पढ़े ना बिट्टी। हाँ। तू बनाबू, हम छह जाब पढ़े। वैसे पाँचे दाँत लेहे ना हो। नाही, बाटिन तोहार चाची बनाई ही। ला बनाई तो। भैया हो। हाँ। तोहरे लगे काम से आए हैं। बतावा, अरे यार भाई, यह जौन काम है बतावा, हम तो तैयार है तुरंत। कहत ही जानता है, हमार मेहरारू ना कहत बाटे ये अलगौझी करावे के। कैसा अलगौझी? अब वही कहत बस सनकी बा, समझावत है, समझते ही नाहीं बाटे है। तू समझाई नहीं पाया बस यही से मेहरारू के। अब भाई समझाई नाहीं पाए तो तोहरे लगे आए, बतावा का करी अब। बोलावा, हम समझाई देई। हाँ? बोलावा। कहो हे, हियाँ बताओ। आवा। का जानी का भैया जानता है, सनकी सबरहिन से सोवइ नाहीं देता है हम्मे। गाँव गई होई कौनो मेहरारू, उनका भरे होए कान। हमहू को वही लागत बा। भाई बतिये ये। बोला का हुआ है? ये का कहतन, कहतन अलगौझी करवाइए हो दकेस। हाँ, तो अलगौझी तो करवाइए ही है। काहे के? काहे के? हम इतना खर्चा बर्चा ना उठाई पाओ। खर्चा बर्चा का बा? तीन बिटिया इन बियाह शादी में अपने घरे चली जाई, कुल धन दौलत यहीं परा रहे, तोहरे सब खोए। उहे तो हमहू कहत है भैया, समझते ही नहीं है कौनो चीज ये कान काहे के। अरे तो हम ना अलगौझी चाहे तो हम कुछ ना जानी, बस बताई दे। आए खुदे सोचा, जैसे अगर मामा खिए फुआ खिए शादी पड़त है तो कई दौरी जात है? एक दौरी जाए। एक दौरी जात है, माल 1000 रुपये जाए, एक सेट कपड़ा जाए, अलगे हो जाऊ तब कट जाए, तब दुई दौरी जाए, 2000 रुपये जाए, कितना खर्चा बढ़े। हम कुछ ना जानी, बस हमें अलगौझी चाही, बस हमें भरमावा जी। अरे केस पगलान हऊ पगलो, अब जहाँ दुई दौरी जाए, अब एक दौरी जात भाई, हमू फायदा बाटे कि दुई दौरी में फायदा बाटे, ये का बतावा? हम फायदा वायदा कुछ ना जानी, बताई देते हैं, हम अलगौझी चाहते बस। ये मेहरारू दिमाग का है सोचा। भैया जानता है, ई जहाँ से दोस्त कहता वहीं गाँव में जात है, वहीं कुल सीखे होए। के उनकर कान भरे होए। अब देखत है, एक बाटी कितना अच्छा लागत बाटे, ये तीन बिटिये तो और बाटे, हमार दू बेटो बाटे, सब मिलजुल काम कर लेत, खेती बाड़ी कर लेत बाटे, ये कितना अच्छा लागत है। जैसे अगर एक अंगुरी के केहू के मारा लागे, ना लागे। दुई अंगुरी से मारा ना लागे, ज्यादा लागे, तब? और कुल मिली एक के मिल जाए, खम्मा से मार दे, थोबड़ा चेंज हो जाए। वही चीज ये ना। ना, इनके समझ में ना आवत बा। हम छकड़ा पर जाने हाथ का हम बनाबे ना खियाई ना पाओ, बताई देते, हमार अलगौझी चाहिए बस। अरे तो लड़कियों ने खियावत है, बेटिए का तू सब बनाओ जात हो कि नहीं खाना? और का? पूरा काम एन्ना करावत है, दुआर माजा, बाहरत है, माजत है, बर्तन माजत है, कपड़ा धोवत है, कुल काम करत है। अच्छा ही बतावा, पैसा कमात है, इनका सब पढ़ावत लिखावत बिहान अपने घरे दुआरे चली जाई, हमें पूछबे न करी ही। कबहूँ बेराम आराम हो, तुम्हार बिटियन खाना बनाई देही, के बनाए? अबे पतोहियो ना आई यहीं। तब इनका से शादी ना भवा बाटे, अबे शादी ना भवा। हमसे इतना काम काहे के दे देते, तब वे नस का फाने रहत हैं। जाए बोल ना जेते। बोला जी, बताई देता ही। बड़का बाबू। हाँ। हम तोहरे नोरी रहबै। हाँ बेटवा, देखा जे पढ़ा लिखे समझदार, जे गाँव ना जात बा, हर बार घूमे, जे गाँव जात ओकर कान भरा जात है। ए बड़के बाबू। हाँ। हमहू तोहरे ओर बाटे। हाँ ठीक बेटवा। तोरा हाथ जा, हम जात ही। माई का जनी के कान भर दे जानता है। हम अलगौझी चाहित, हम अलगौझी चाहित बस, ना तो हम कतौ चली जा, मार कट जा। देखा, अब दिक्कत करता ही, सुना है, सुना भैया। हाँ। ये अलगौझी चाहत ही ना। अब देखत हा भैया यार। जाए छोड़ा। जिनकी बतावा माई हमें से पैदा कैसे इतना बड़ा हो गया, लड़के बच्चे वाले हो गए हमसे, हमारे से जवन आई है, अलगौझी ना आवे कब तू आज अलगौझी करे कहता हूँ है? हाँ तो और का? चला सुना, जाए अलगौझी करे चाहते हैं, एक काम एक दिखाई दें, हम कुल अलग कर दिए। हाँ तो बोला, कौन कमवा है? अपने हियाँ देखा, एक छेड़ बकरे दू बच्चा बा, उहे तू बाँट दे, बाँट के संतुष्ट होइए। अगर कहबू कि हम एका यही बंटवारा संतुष्ट ही, हम कुल बाँट देब। चला, हम बंटवारा करत ही। हाँ, बाँटा। हाँ, कैसे बाँटबू? तू बोकड़ी ले ले, हम छेड़ लिए। बोकड़ी माने? बच्चा। बच्चवा। अच्छा, दुनू बच्चा हम ले लेब, हाँ। छेड़ ले लेबू? हाँ। ठीक बा, चला, ठीक बा, जा। हाँ। चला, आवा भाई। चला। हम एमे संतुष्ट है। बंटवाइन दें, करावा। आज बँट जाला, हे बेटी, जा दुनू बच्चा उठाए लाओ। आवा, देख ले, खुटवे के लगावा। हाँ, चला, बाँट ले। पहिले बंटवारा होइ जाए। हे, हे, केस तू सही छड़िए बच्चवा के छोड़ के पिया आता हुआ? हाँ, पिया ना, और का करब महारानी? हमार सब बच्चा हम चाहे जौन करी। अच्छा हो। हाँ, तो और का, हमार से एक बच्चा है, चाहे जहाँ छोड़ी, चाहे जहाँ, चाहे जहाँ जाए। देखा, कुल पी लेगी ना बच्चा दूध। हाँ, तू दुहा तू हमसे पियावत ही। पियावत ही, बच्चा बांधी नहीं पाऊ तू। का करे बाने, इतना नीन नीन बच्चा बाटे को बांध दे, ये बहन से फटेर होई खातिर। नहीं तो हमार दूध कुल पी ले जात ना छेड़ी वाला। हमार से बच्चा चाहे जहाँ छोड़ी, चाहे जेकर दुआरे जाए, चाहे तोर मुड़ो चढ़ जाए। हाँ। हम इस मानब ना, बताई देता ही, हम चलता ही घरे अब भैया के लगे। काहे न मनबो? हाँ, तो और का? तोहर बच्चा दूध पी ले जाता है, तो हम काऊ खा पी? ए मोटका हे, तोहरे एक चीज से रहाइस ना रहा, ठीक है? तोहर मन फूलत पचकत रहत है, हरदम ले भी उतार रहत हो। ज्यादा बोले जिन, बताई देता ही, ना ये मानब ना, हम चलता ही ने, आवा। देखा, बाँट ली नहीं छेड़ी। अगर उनका ना पसंद आए, मान लो वहीं गई ही लगावे, हमार लड़कियन छोड़े ओड़े वहीं बच्चा उच्चा पियो, झगड़ा करी। अब का करी भैया, देखत बाटा, समझावत बाटी, मानत है नहीं बाटा है, कान नहीं केकरा कहे में बाटा है ई। जाए अपने अघाई यही ना बाँटे ही, देखा वहीं का करत गई ही दुहे भाई। हे भैया, का भा? बच गया ना, छुई दी ना भाई। नहीं, नहीं, छुए ना। कहा था हम ई बंटवारा संतुष्ट नाहीं है। तोहिन तो बाँटे रहू है। तोहिन तो बाँटे रहू। का भा? बच्चा कुल छोड़ के पिया लेहिन दूध। अरे बच्चा है, पीबे के, दिन भर पियत बच्चा। अरे तो ऐसे ना छोड़ जाता है ना, हमारा हिस्सा बाटे ने दूधे के। तब छेड़ी के बच्चा अपन पियत रही, हमें दूधे का, तब तोहार बंटवारे गलत, फिर से बाँट ले, हमें क्या? हाँ, तो हम फिर से बाँटब ना, ये बंटवारा से हम संतुष्ट नाहीं है। चला फिर बाँट ले। तोहार बच्चा अब दूध पिए बाटे, या तू दोह ले, भियान हम दोह लेबै। अच्छा, मतलब आज हम दुहब, भियान तू दुहू। हाँ, और आज सोमवार है, आज हम दुहब, हाँ। मंगर तू दुहू, फिर बुध के हम दुहब, बेफे तू दुहू, हाँ, ना? ठीक है, हाँ। पसंद बा? हाँ, पसंद बा। ठीक बा, जा, हम आज दुही लेब, भियान तू दुही लेब, ठीक। हाँ, ठीक बा, जाता है। जा, ठीक। का जानी केथा बिनी सनकी बाटे, ई काउ बताई तोहको भैया, ई जान ला ना, बिना दुनो जने के भाई भाई में बंटवारा करा नहीं, माने नहीं। बाबू। हाँ? देखत हा फूल एस बहन के हम अलग होबै। अब देख लिया बेटवा हमार, इन्हन के बेटियन कितना मानत है इन्हन। बेटवा हियाँ आवा। का हो बड़का बाबू? देखा, अबे फिर बाँटे यहीं अबकी। हाँ। अबकी देखा सफल होइ जाई कि न होई, वो जाने। अब देखा हम बतावत अपने बिटियन के ताल, उनकर काम फिर बिगाड़ब हम। हाँ। ए बेटी, हियाँ आव। हाँ बाबू, बताओ। देखता ही जाए ना, 11:45 बजे रात के दुहि ले। हाँ। आज सोमवार है, दिन कब बदलत है? 12 बजे रात में ना। 12 बजे रात। 12 बजे तक हम सब का अधिकार, हम सब 12 बजे तक दुहब। हाँ। जब सवेरे जहीं दुहे फिर लात मारे ना। हाँ, हाँ, सही। हाँ। भैया सही दिमाग बताए है। अब चला सब सोइ जा, जब सब सोइ जाई 12 बजे, 12 बजे के पहिले न 11:45 बजे उठू, हम जगाई देब, जाके दुहि लेहू। हाँ। जब 11:45 बजे दुहि लेबू, सवेरे दूध न दे, तब फिर छन छन आई, तब फिर मजा आए ना। चला भाई, चला खाना ना खा के सो जाए। चल, ए, खा के सो चल जाए। लड़के आवा। आवा यार, घर में चलबा? हाँ, चला, चला, घर में चला। चली देखी। अरे, हियाँ आओ। रचक लगावे दे। एक मन कहत रोटी, एक रोटी से खाए ले। खड़ी रह तू न, किस लागत नाहीं आज। आई देख ले। एकर थना चुचुक ग बाटइ। इधर आओ। का का भा चाची? का भा? आज किस लागत नाहीं ने? अब इनके लगाता पूरा गार ले तब। अच्छा, एकर मतलब तबई लात मारत बाटे, गार लीने हुआ, यह हुआ पूछई। 12 बजे के बाद हमार से एक दिन रहा। मतलब 12 बजे के पहिले हमार से एक रहा, 12 बजे हम गार ले रहे। ए, एन्हई बदे त चतुरई यहू तू। खड़ी नाई होत देखत हिया गारत ही ते। तो का गारे के चाहत रहा ना, ला, ले ले और दूध। रुको अब भाई, हम बताई घरा चल के। तोहर से हम चतुरई ने कुल निकाल ले। चला। गार लिए तबे तो देता ही ना दूध हो, आवा। देखा भाई, दुई दियाई बाँट चुकी यहीं। अरे, उ पगलेट यहाँ है, ओकरा समझ में आवत नाहीं कौनो चीज, जानता भाई ये। अब फिर गई सवेरे दुहई। अब देखा, गई तहीं सवेरे दुहई, देखा दुह लेथिन कि नाहीं। देखा। का तू पंचायत करत आ? कुछ ना, हम सब बतियात है आपस में। हे देखा, हम बंटवारा संतुष्ट नाहीं, बता देत ही, तू शायद आधी रात के दूध दो लेता, हम एको दूध नाहीं पावत ही। आए जब कहे रहू सोमवार के हमार पारी, हम सोमवार के दुहवाए भाई, 12 बजे रात तक हमार पारी है सोमवार के। सोमवार के पारी है। तोहिन बाँटे रहू है। बाँटे रहे, बाँटे रहे, तो हमारो तो हिस्सो बा ना। हिस्सो बा, त अपन मंगर दुहतू ना है, मंगर 12 बजे के बाद भा है, हम 12 बजे रात तक अपन दुहवाए जौन दूध निकरा। हमरा से रोटी से खवासी रहे, ते कबूत ना मिले दूध। कहाँ से मिले? 12 बजे रात के माँ बेटियो दुहि लीन रहे, फिर सवेरे दूध दे। हाँ, काम धेन थोरो है, उ छेड़िए है। छेड़िया है। हमें बंटवारा संतुष्ट नाहीं बता दी, हम फिर से बंटवारा फिर से बाँट ले, हमका का जात बा? तोहई बाँटे, हमका संतुष्ट होए कि तोहई संतुष्ट होता ही नहीं है। के सनकी बाटू, हम ना समझ पाते, कितना बंटवारा चाहिए तोहका? कितना बंटवारा चाहिए? हमें कुल का बंटवारा चाहिए, समझ गया कि नहीं? गुस्सा लगाबू तो ज्यादा। पहिले वही छेड़ बाँट ला, तब कुल बँट जाए। अब बताओ, कैसे बंटवारा, बताओ तो। हाँ। आगे वाला भाग ओकर मूड़ी के ये लई, पीछे वाला भाग हम ले। कहो भैया? चला भाई, चला, माई ठीक। हमरे सही कहत बाटे, लेड़ियो मिले माई ओकर। हाँ, हाँ, सही। सही से बोला ना, तो मुंह न तोड़। पिछुआ लेड़ियो रहत है। हाँ, खाद उद काम आई जाए ना खेत में डावे के। चालाक तो है मेहरारू है। हाँ, बुका लिए थोर कुहो लेड़ियो। तो बुका लिए, तुहन बटवात, हमसे थोड़ी बटवात बाटे है। हाँ, बड़ा बोली आओ तोहरे। देखा, दूधो पाई ही, ओकरे बाद मूतो मिले, लेड़ियो मिले। तब का? चीज मिले न का। तब वो फायदा महीना की ना। हाँ। चला, ठीक। हाँ, तो जात ही नहीं, चला। चला, ठीक, हमें मंजूर बा। हाँ, चला बाटा। चला, जा, ठीक, बाँट गया, जा, जा, अपन दुहा। अपन दुहा खा, हम अपन खियाऊ। तो हूँ नहीं करी रहा है। हमार भाई हैं तब के तोहरे ओरी रही, बंटवाइल तू, तोहार अगर ये ला संतुष्ट हो जाए बंटवारा से, हम संतुष्ट हो जाबे। और का? हम भाई कोरी तब ना रहबे, ठीक बा? हाँ, चला भैया, हो चल जाए घरे में। और का, इनका संतुष्ट होई, हम सब संतुष्ट है, हम सब भाई भाई है। जा दुहा। हाँ, दुहा खाइए, का करता भाई? चली देखी, आप दुहाई देथिन कि नहीं आई। अरे खड़ी रहो, खड़ी रहो। केस मारत हुआ? हमार से कागज पावा है, चाहे जौन करी। चाहे जवन करी, ई बदे बैठे नहीं यहाँ गाँव तू सही। हमें दुआ बताई देता ही ना, खोपड़े सोपड़े फोड़ देब तोहार सही के। ए, हमार से कागवा वाला कहले जो तो मुंह मटका। हाथ पकड़े रहना, हमें दुहाई दे। और कहन से खिलाई चाहे जवन करी। खड़ी रहो रे। मजा आता है। खीस जौन पलरी इस मन आया हूँ ना, मुँह ना तूर देब। हे कल उठा हमार से कागज बात है। बच्चा, ये बच्चा, बच्चा। हमसे अच्छा एक काम दुहाई दे कहत ही। बच्चा। तोरे लड़कन के झटके उछार के मारब कहत ही, दुहाई दे। आवा, आवा, अगवा लगा ले चल। आ बच्चा, आवा माँ बच्चा, माँ पा। रुक जा, तोहके बताई था। चलो यार, चलता ही होना करे लगे, भैया के लगे हम आज बताई था। मोटका ना, नहीं, ये नटई में डाल दे, बस हो, बता दे तो। इहे गिलसिया में डाल दे, हम नटइया में। हमार से कागज पठाए, हमसे चाहे जौन करिए। और का, अरे दूध मारे। दूध मारे चला, हम चलता ही है, बताई थे भाई। जा मोटका तो ऐसे ललचते रह जाओ। देखा, कइयो दाई बाँटा तहिन बकरी अपने मन के, बाँट ले दिया, बाँट के खाई यहीं, वो केहू कहे में आई यहीं, अपने मन नाई कर दे, हमें पता बा। हम खुदे भाई, इतना दिन बीत के बताओ, कबहूँ बंटवारा के नाम ही नहीं लिया, लड़के बच्चे इतना बड़ा हो गया है। सब देखा, लड़किया बच्चा सब खुश हैं, साथे रहे, खाली वो नहीं, नहीं केहू बहकावे में आई यहीं। अरे अघाई जाई हैं, अघाई जाई ना, अघाई जाई, बताया। हे भैया, हम उबिया गए, बता दे, कचाई गए एकदम से, 3-4 दिन से ना कहते दूध नाई पावते, एक बूंद नाई पावते, हम का भा? खराब भा बाटे। बाँटत रहू अपने? बाँटा रहा, लेकिन एक बूंद नाई पाए हैं, तरसत आई। आए, अब की जाए, दूधे वाला भाग लेहे रहू, पीछे वाला तब नाई पाऊ। तोरे लड़कियन को मारी नाई पाया। हे लड़कियन चाची, हे, मजे के दूध दूहू ना, एक डेग, एक बाल्टी, एक कराहा, एक टोप ना। हम देखे चाहत रहे बंटवारे में कैसे, मतलब, कौन फायदा होत, कौन नाई। फायदो पाऊ? कुछ नाई पाए। अगर छेड़ बाटे कौनो फायदा नाई पाऊ, तो कुल बंटिया त कैसे फायदा पाऊ? देखा भैया, तोहका हम बताई साफ बात। हम गाँव में एक जनी रही ना, हाँ। चबोकन के मम्मी, हाँ। ओए मतलब उन्हीं हमसे बतावे लगिन, कहे कि बंटवारा करे तो ओकर बहुत फायदा रहे। एक नाते हम तोहसे कहे हा। तो फायदो पाऊ? हम कुछ नाई पाए, उहे लखत रहे, फायदा अगर मिलत तब अलगाई, हे बाबू। अगर नाई फायदा मिलत का उ अलगाई अब? अगर सोचे एक छेड़ी बाटे कौनो फायदा नाई पाऊ, और एको दाएं संतुष्ट नाई, 4 दिन दूध नाई पावत हऊ, आ हम सब मजे से दूध खात ही 4 दिन से। हे बाबू। तो कौन फायदा पाऊ? कुछ नाई फायदा मिले। देखा भैया, अब हम जौन होई के तो होई गया, अब गलती मानत ही, अब बंटवारा उटवारा ना करब हम, केहू कहे हम ना आउब अब। अघाई गयो। अब तू चुप रह बस, बताई देता हूँ। हाँ, आए भाई बंटवारा करावे हो, भाई भाई में फूट डालत हऊ है ना, कुछ नाई पाऊ। अब आए घरे और बांटे लग भाई, किससे बटौबो घर तब? देखा, हम बेईमानी नाई चाहत भाई, हम घर कैसे बांटब जानता है? हाँ। पूरा घर पहले गिरवाए के एक एक ईंटा अलग करब, एक एक ईंटा बांट के गिन के ईंटा बांट जाए। हाँ। जब तक घर गिराए के बंट जाए का ईंटा सब खेते में रही मड़ाई डाई डाई। अगर रहे के तैयार हो तो हम घर भाई बांट देबे, ऐसे ही बांटब, ऐसे ना एक कमरा ले लू, कमरा ले ले। अरे भैया, हम घामे उमे में ना रह पाउब, बताई देता है। यहाँ घर बनत 1 साल लग जात है, हम 1 साल ना खेते बारी में रह पाउब, हम धूपे में इतना। तब ऐसे ही बंटवारा होत है, जे तोका बहकाए होय, उ जानत होय कितना मजा, वो चाहत रहा होई, इनके सब बहुत पटत बा, लावा फूट डाई दे, अलग होई जाए, इनकर विकास रुक जाए। हाँ, सही कहा था भैया, इसी तरह हमें कुल कहे सा। अब देखा तुम्हें कितना फायदा रहे। अब अगर नेवता है मामा के हियाँ से तो एक्के दौरी जाए, हम सब एक्के में रहब तो ना। और का? कितना फायदा बा। सही कहा। जानता है बेटवा? हाँ बाबू। अब तू सब कमाए कमाए पैसा दे जे, एक्के में पूरा काम होए, ठीक बा? और का भैया ना? और का, उहे तो पहले सोच रहा जौन ऐसे होए। बाबू हो, हाँ? हम सोचे थे हम फिर भाग जाएंगे झंझट छोड़ के। कहाँ जाबा? अरे का तो भाग विदेश विदेश। हाँ, विदेश जा, जा, कमा जाए तू सब, खूब पैसे भेजा ना। हम जा जंगले में। का करे जंगले में जाबा? कमाए। आ उहे भैया, एक बात बताई दे, हमरे बतावा। ई बात के डर लागत बा। का? आ जैसे मतलब बिटिया के बियाह शादी कई देता है तू, हाँ। मतलब हिस्सा पूरा बिटिया के जिन दिया, हमरे बेटवन का नाम कई दी है। कब्बा देबे बेटी न अपने घरे जाई, अच्छे घरे करब की। ए बाबू। अरे मतलब आपन जवन हिस्सा बा। हाँ, अपन हमरे बात तोहरे सब कुल ही है, का करब हम लाद के ले जाब? बस, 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 खुश रही हम। खुश रहू ना? हाँ। तब चला खाना बनवा, सब एक साथे बैठ खाए, सब खुशी से रहे ना बेटी। आज का खात जाबा? जवन बनवा, जवन रोज बनवा तो अच्छा अच्छा बनवा। आज का खाबाई? पनीर और पूरी। जा तब लेके आवा। हे बाबू, हे बाबू, चाची दूध पी के मोटाई गई है। हाँ। अब ना बोला। बोली जिन बोला, अब ना बोला, रहाई दिया, ना बहुत बेइज्जती की हुई। हे चाची, आज तू निक निक खाना बनाओ, पनीर पकौड़ी, अच्छा से खाना बनाओ, हमसे अच्छा से खाब। हाँ, चले, जा बर्तन माज ला, हम चलते चला, जा तू बर्तन माजे, फटाफट काम करा ले, जब देर होइ गया आज ही पंचायती में। चला जल्दी। अब है कब खात जाब, बरवा पकड़ ले जा, देखा पगली की।